अरे, ई का होइगा हमरे मोटकी पतोहिया का? अरे मोटकी पतोहिया, हे हमार मोटकी पतोहिया, अरे बहिनी उठ जा बहिनी, अस मुड़वा मुड़वा के है ना गिरा बहिनी। अरे बहिनी, तू तो पूजा करते रहो, तुहे का होइगा बहिनी? अरे हम केहू के पतवा उतवा ना होई, हम केहू के मोटकी उटकी ना होई। अरे हम केहू के छोड़ब ना, हम एक एक मनई के बीन बीन के खाबे, बीन बीन निकोल निकोल के खाई लेबे। का बताई, हमका लागत बा कौनो सवारी अवारी होई गे बा हमरे मोटकी के ऊपर, केका हम बलौबे करी भला। अरे बहिनी दखिना, ए बहिनी ललका, अरे बहिनी दखिना, ए बहिनी ललका, अरे बहिनी, केहू जनी सुनती हुआ तो चली आवा बहिनी, हमरे मोटकी के मुड़वा वखरी में परा बा बहिनी, एके जियरा गाढ़े परा बा। का करी रे ददई, हम इतना पूजा पाठ ही मोटकी करत है, तबो एकरे सिरे हर नवरातम में भवानी जी सवारे होई जात ही। अरे, ई का होइगा बूढ़ी बड़की जिज्जी का? अरे बहिनी ललका, का बताई बहिनी, भिनौखो बहिनी नहाए धोए के 1 घंटा से पूजा पाठ करत रही। हम कहेन चली देखी, पूजा उजा कैले हुए, चाय वाय बनवत हुई है, चली पी हुई किंचा बहिनी, आयन देखेन बहिनी अंगनवा मा का हिसे मुड़वा मुड़वा के है हमार मोटकी पतोहिया गिरी बाय बहिनी, उठिन नाय पावती बाय। बस बहिनी हा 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 हू करती है, का जनी का होइगा बहिनी। बहिनी हमका लागत है माता भवानी इनके फिन से आई गई। खाई लेब हम, बीन बीन के खाब, निकोल निकोल के खाब, एक एक मनई का लुकी नाई छील छील के खाब। हम तोरे कुल घरन का खाई लेब, खाए कच्चई चबाई जाब। अरे हम कच्चई खाई जाब तोरे सब का, तोरे सब हमें हर नवरातम नाई चढ़ौत्या ना, हमार पूजा पाठ नाई करत्या। अरे माता जी, भूल चूक माफ करा माता महारानी। का लेबू माता जी, कवन गलती से होई गए हमरे सब? तोहार लइके बच्चा होई माता जी, बतौबू तो कुछ। अरे ई बतावा, कवन गलती ना भे तोरे सबसे? हर नवरातम तोरे सब गलती करा तू। चप्पल पहिन के बुढ़िया हालत रसोइया माई, बुढ़िया चप्पल पहिन के खाए, चप्पल पहिन के पानी पिए, चप्पल पहिन के टट्टी करे जाए, चप्पल पहिन के मुत्ती करे जाए। ई बुढ़िया के पूजा पाठ नाय करत अक्को, अक्को घरे में पूजा पाठ नाय करत, ना तो दिया बारे। ई बुढ़िया एकदम से पूरा फरचई भुलाए गे बाय, भुलाए। कहो बूढ़ी, तू चप्पल पहिन के सगरो टहल करत हू? बतावा ले, तू सब तो हमरे सबका ज्ञान बांटत हू बहिनी, चप्पल जूता पहिन के ना बनवा, और उल्टे बूढ़ा तू चप्पल पहिन के सगरो काम करत हू। आय? जा बूढ़ा, काहे न हुए फिर, भोगा देखा अपने आँखी कागे। अरे माता भवानी, माफ कइ दिया, हम बूढ़ मनई, हमरे ठंडी लागत है, कंकड़ गड़त है, यही नाते हम चप्पलवा पहिने रही थी। अरे हम माफ ना करब बुढ़िया तोका, अरे डोकरी तोका माफ ना करब। तै हमरे थनवा पे चप्पल पहिन के आए है इस करिया करिया चमड़ा के, चाहे देख ले तोरे विश्वास ना हुए तो, देख ले रे, देख ले तै, तोर अखिया ना खुले, चश्मा लाग बा, मोतियाबिंद होई गवा तोरे, एकदम से फचाई। आही रे मोरी मैया, अब का होए ददई, कैसे जइहें भला, माता भवानी तो बहुत खियालतिया हैं। अरे माता जी, का लेबू बतौबू तो? अरे हमका कुछु नाहीं चाही, हमका 21 फूल लवांग, बड़के लोटा ला एक लोटा खूनी धार चाही, और एक लोटा पक्की धार चाही। पक्की धार में सब कुछ रहा, 21 फूल लवांग रहा, 21 दाना चाउर रहा, 21 फूल लाल अड़हुल के फूल रहा, और जवन है 1.25 किलो मीठा रहा, और जवन है हलवा पूरी के भोग रहा, और चना ना भुला जायू, ये हमार चढ़ाव है। और जब तक इतना न चढ़ौबू, हम जाब ना। और बिना जूता चप्पल के रहा, भुईं सोवा, जब्बे हम जाब। ई मोटकी बरत त उठाई लिहिस, लेकिन एक्कौ पालन नाय करती बाय वके। आ एकरे भूखिन लागी रहत है, हमेशा भूखी लागी रहत है एकरे। काल पार्टी में गई रही मोटकी, मोटकी गई रही, ठंडा कोल्ड ड्रिंक खाई सी, चाउमीन बर्गर खाई सी, बल भाई बैठ के खूब चापी सी। अब भूखी बाय नवरातम, ई कहूँ आवे जाए ना 9 दिन, एके हम गलाय दियब दहिया, खाय लियब, एका चूस लियब। अरे माता महारानी, जवन कुछ हमरे बड़की जिज्जी से गलती भय हुए, उनकी तरफ तरफ से माफ कइ दिया, हमरे सब माफी मांगत ही, लेकिन माता महारानी हमरे बड़की जिज्जी के तना कष्ट न दिया। धरिया लावत है, हम यही लगवे डाइ दिया माता महारानी, लेकिन हमरे बड़की जिज्जी से बस खेल कूद के चली जा माता जी, इतना कष्ट न दिया, हमरे जिज्जी कहिया गलि जाए तो हमारे जिज्जी जी ना पइहैं माता जी। हाँ माता महारानी, दखिनाही बिल्कुल सही कहती बा, हमरे जिज्जी के ना सतावा, हमरे जिज्जी के छोड़ दिया माता रानी, छोड़ दिया हमरे जिज्जी का। हम अपने जिज्जी के सब कुछ बताइ दिया भाई, अब उनका कहूँ भी अड्डे बड्डे पार्टी में कहूँ भी उनका अपने संगरी न लइके जा, मोरी माता जी छोड़ दिया। अरे हम खाइ लेब एका मटकी का, खाइ लेब, हमें धार लाइ के दइ दे, बिना धरिया पिए हम ना जाब रे। हाँ, हाँ, माता जी, हम अब्बे धरिया लइके आवत ही, छोड़ दिया। हे बुढ़िए, जा लावा ही लागे धार दिया एक लोटा, जा लावा ही लागे एक लोटा धार दिया हमरे बड़की जिज्जी का, जब्बे माता जी जइहैं। अरे, यह बुढ़िया डोकरी से धार न लियब, एकरे हाथे के धार हम ना लियब। ई बुढ़िया चप्पल पहिने बा चमड़ा के, यह डोकरी के हाथे हम धार न पीबे। हमका तहिन दूनो मिली दे दे धार। आई रे मोरी मैया, बड़की जिज्जी के माता जी सब आ रही हैं, जब्बो बड़की जिज्जी हमरिन और ललका चीन्हतिया है, अपने बुढ़िया के देखा ना स्वीकारतिया है, धार कहतिया है, तोहरन दुइ जनी मा से लाई के दिया। जो रे, जो दखिनाही एक लोटा धरिया ले आओ रे, जो हमरन तोहरे हाथे बड़की जिज्जी लइहैं, जो ले आओ माता जी का दे दीन जाए। हाँ, हाँ, जात हई, जात हई ललका जिज्जी। लिया उठा माता जी, धरिया ले आए, लिया उठा, लिया उठा माता जी, हमरे जिज्जी के छोड़ दिया। अरे के हुआ, के हुआ तू धार दिया तिहा हमें? अरे जिज्जी, तोहार दखिनहा होई, तोहार दखिनहा। हाँ, लाओ, लाओ फिर हमरे मुँह में पियाओ, गड़, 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 गड़। लिया जिज्जी, लिया, मुँह खोला, लिया, पी लिया। हाँ, अबहीं के तो हम तृप्त भएन। हाँ, जात ही अब, जात ही, मुला फरचई के ध्यान देवाए रहू एका मटकी का। फरचैया याद दिलाए दिहू, हमार पुजवा पठवा ना भुलायू दूनो तीनों जुनिया, आ नवमी के दिन हवनिया जरूर करायू मटकी से। हाँ, हाँ माता जी, हमारे जिज्जी जरूर करिहैं, जरूर करिहैं, बस हमरे जिज्जी के एक दाँव छोड़ दे दिया माता जी। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। बस ये कॉमेडी वीडियो था, आप लोग के लिए बनाया गया था। तो आप लोग को अगर वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल पे नए आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।